एक लड़िका आवा अपने महतारी से कहिस, "मम्मी, ई लव मैरिज बेकार होत है का? सब डांटत हैं, सब नाराज होत हैं।" कहिन, "बेटवा, ई तू कहाँ सुनि लेहा? ई तो महा खराब चीज है। जरूर तू कौनो चुड़ैल डाइन लड़की के चक्कर में पड़ गया। वह तुहें मजबूर करत होए, वह तुहका अपने प्यार के जाल में फंसाए, वह परेशान करत होए, वह बताए होए। ये लड़की ना महा कमीनी होत ही, इनके ना खानदानो बहुत खराब होत है यह तरह के, जौन ये लड़की होत ही। अब आए के बाद ये मूड़े पर नाचत ही। कबो जिंदगी में लव मैरिज के चक्कर में न पड़े, ना केहू के बात सुने, ना केहू कहा माने। हम तोहार महतारी ही, नीके ताय बोलत ही। और ये आए के ना घर परिवार वालेन की इज्जत करत ही ये लड़की है, ना ये जौन है तोहार इज्जत करिहैं, समझा कि ना? महा कमीनी लड़की होती, लव मैरिज के बारे में सोचा ना।" तो लड़का कहिस, "बस करा मम्मी, आज पापा हमसे बतावत रहे, तोहार पापा के लव मैरिजे भय रही।" माता जी चुप।